बतावा लहो, हैं? आज हमार सबका कौनो कदर नहीं बा। ये गर्मी में बतावा, बेटवा पतो घरे में पंखा लगाए के सुतल बान, हम बूढ़ा बूढ़ी दिन रात बहरे खटत बाई, 1 रुपया के इज्जत नहीं हो। वह खिस्सा हो कि का बताई हम। कहे के त सब केहू आपन, आपन कहावे वाला के बा। का बताई, कौन गाना गाई, कैसे न गाई। ए बूढ़ा, का करी, हमार सबका त जिंदगी खटते खटत बैठा। ये उठावा जात रहे बुढ़ऊ। हाँ, जवान है ना। हे देखा। ई टाइम होइ गया, कौनो चाय पानी अबे ना। तोहू ना कुछ खैलू? कुछ नहीं, कौनो ले आई। अरे बाप रे बाप, हैं? बतावा, एक खे त फैशनिहा पतो आइ गइल बा, आ एक खे बा त ओकरे जना गुने सहूर नहीं बा। हैं? घास छोले चली गए। अब चार बोझ खेते में घास छोले बाई। कौनो नहीं आई इतना। चला, हम ही लियाई भाई, का करबू? इतना ऐसा ना, ना। ना, हौल बुढ़ऊ। का करबू, इतनी गर्मी पड़त है, देखा, अब तोहरो पैरुख ना रह गल, ना हमरे पैरुख रह गल। अरे, जिंदगी अब गाय भैंस है, देखा ना, कुल बेच दे। अब आपन है, देखा, जेके रखे के होई, जेके दूध पिए के होई, उ रखी। हमरे सबके कर्तव्य, सब दूध पिए बदे मुँह बौले हो, हैं? अच्छा, बतावा। अब्बे लेके अइहाँ चाय, लहो, चाय पी ले, ए बुढ़ऊ। अरे, इतना जिन झनझनावा, आज हम सबे जवानी में रहे, कमाए, खाए, बनाए, आज कुल चाट पोछ गल होइत, त का लेके बेलसतू? का बेलसतू? हैं? का लेके करतू? सही बात है, हैं? का रुआब देखावतू? का करी है, का बूढ़ा? सोच के पहिले का पानी पी के, नमक रोटी खाए के, आज ई घर बनवाए, दुआर बनवाए, खेत खरियान करे, हाँ, आज उ दिन हम सबे याद करीला, त हमरे सबके रोवाई आवेले, हैं? का करबा त? लेकिन का करबू? कतो होइहैं घरे में अपन मोबाइला लेके बैठल होइहैं, एक खे आइल हो, त जींस पैंट पहिर के घूमत हियो। अरे हैं? बुढ़ऊ कहे हो के घरे रे, सूट, धोती पहिर ले, जान ले हरदार पर गाँव का, गाँव पूरा गाँव का और सब लोग कहत हन कि देखा का राजू तोहार पतोहिया, हम कहे भइया हो, जुग जमाना देखते बाया। तब का? हाँ, बोला लायक बा। अरे कौनो तरह से एक रोटी खाए ले, उहे बहुत हो। तनी सब वहाँ डटबा फटकरबा, जाए के कुछ करे हो जी के बाद। अरे का बताई? केहू कहा जी। हे देखा, बहुत खराब है। तबीयत भी ना सही हो, रोज संझा के दवाई खात हई, तब जाए के सुतत हई जल्लू। कहाँ गा, कौन चला है देखा, जाए त केहू के जिन बुलावा, अब किचाइन का फायदा, किचाइन करेलो कौन मतलब हो? तो चली ना? चाहिए धई जाइए। चला है देखा, तोहई धई दे। हाँ, ई सरवा जौन ई चाय वाली आदत हमें सबके पकड़ लेले से ने। अरे बहुत खराब है, बहुत खराब हो। अब बिना चाही के जौन हो कपार पिराए लगत बा। चलता नहीं। चलते नहीं बा। हैं? टाइम हो जाए, जीभ अपने आप चुटुर मुटुर, चुटुर मुटुर, कब झाँकब, कब चहिया लेके आवत। को ए बूढ़ा? सूत लेला, फिर झाँकीला, कब देखत है चहिया लेके आवत। का करे माई लोगन ले? अच्छा, ई बतावा, अब तो मान लो बेटवा पतो कुल नहीं मानत बान, और ना मनिहैं उन्हने, हमें जहाँ तक लगत हो। ना मनिहैं। और पैसवा जौन तोहरे नौवा से फिक्स कइले रहे, हाँ, बुढ़ऊ। कुछ हौ? अरे, तो कुल वैसे ही परल बा, के छुए हाँ, तो ऐसन हो ना, ओके नाव जिन लेहू, ओके कायदे से रखे रहू, जे हमार सबका सेवा भाव करी, धीरे से वही के देब। अरे, उ तो वैसा पड़ा, हाँ। कवन काम है ओकर पैसा चला, का? हे देखा, चला, तैसे एक घोट बनवा, आवा, चला, आवा। चल, चला, आवा, बनवा। हिम्मत तो नहीं बा, लेकिन चला, करब आवा। भैया, का करब? कहो, ए दुलहिन, दुलहिन। का है? का है? अच्छा, ई बतावा, तोरा सबके लाज शरम ना बा? जींस पहिले बाऊ, तोहाँ कहिला देखा दुलहिन, धोती पहिर के बहरे भीतर धोती पहिरल करा। बम्बई बनौले हऊ का कि सूट सलवार पहिर के जींस कतौ पहिरबू, कतौ सूट सलवार पहिरबू? जहाँ सूट पहन, चाहे सलवार पहन, तोसे का मतलब, ई पहले बतावा। कैसन मतलब ना रही? हाँ? हमार भतार पहिनत, हम पहिरत हई, तोसे ओसे का मतलब? मतलब हमार सबके कदर नहीं है? नहीं, तोहार सब कौन कदर? पढ़े लिखे तो हइये ना, पढ़ले लिखले होतू तो मालूम चलत कि हाँ, फैशन का चीज होला। तब फैशन में कौन गड़िया खोल के चल तू कहीं ने? हम सब कपड़े तो खोले हो, गाँव खोल के डोला। हमसे का देख बोलू, समझलू? काहे से बोलबू का, मार देबू का? हाँ, बिल्कुल मार देब। मार देबू? हाँ, हमार अगर शरीर नहीं रहबू तो हम मार देब सच्चा। मार देबू, बुढ़वा के जाना लू ना? बुढ़वा के फूक देब, जर जाई दहिजरा के नाती। अच्छा, बहुत तू भाई कौनो दिन एक तमाचा मारी ना, तो जहाँ से आइले वहीं भाग जाबू। भाग जाई, भाग दे कैले। ई जौन पहिले हो बेल बाटम ना, कुल उही जहाँ रहबू, उही निक लगी। वहीं निकला की। कहाँ निकला की बुढ़िया जो हम करत है? हाँ, तो जहाँ पहिरे ली बेल बॉटम जो हुई पहिर। कहाँ पहिरी? वही अपने भाई बाप के देखाए। हम यही पहिरब। तोरे शरम ना था, देवरान है, जेठान है, गाँव गाँव पूरा तू बेल बॉटम चढ़ाई के डोलत का भल ए बूढ़ा, का भल हो? देखा ना, बेल बॉटम पहिर के निकलत है, इनके लाज शरम हो, देवरान जेठान का कहिहैं? का है? ए, तू शांत रहा। ई बतावा, काहे ऐसन करत हऊ? का करी, ना पहिरी का? अरे ठीक है, पहिरा ओढ़ा कुल करा। हाँ? एक घोट चाय के शरम ना था, चाय टाइम हो गया, बूढ़ पुरनिया वहाँ बिलकत है। नहीं तो लौकत है का, बुढ़िया के समझा ले ना, मार देब हम बुढ़िया के, ख्याल कर। देख ला, ये ठीक है, तू सबे तो अपन भीतर खाए लेत हऊ, हाँ? हमहू सबके देखत हऊ, हम सबे तो दिन भर खेते में जोन्हरी निरावत बाई। कतौ उतैला निरावत है, कतौ धाने में खर निरावत है, लम्हा लम्हा चाउर तो घसर घसर खाबू। जात बूढ़ा जिन बोला, धीरे से बोला जाए। ताना हमें मारू जिन, तहार कमाई ना खाती, समझलू? अच्छा ठीक है बिटिया। नहीं तोहार बाप लियाई के देहे है। बापे के लगे जाबू तो हमसे बुरा हो जाई, ई जान लेहू। जाए द ना, ठीक है बोला। तो उनका कहत हईन? हाँ, जाए द जिन बोला। हमार नहीं, का बाप ना रखा आवत है, जन बापे के लगे जात है। अच्छा चला, तोहार बाप कितना भल मनई है, हम कुल अच्छी तरह से जानत है। हमारे बाप के ना तू जिंदगी जन्म में ना हो पाएगा। हाँ, हाँ, जानत है, आइ के हमरे गोड़े पे गिर पड़लन। ए बुढ़ा, हमसे कजियाई जिन करत। हमरे बिटिया का इज्जत राख। आज हमारा भतरा या सौ की बेलसा था, पूरा ले ले और नीचे ऊपर ला। जौन बनल है ना। आज हमारे बाप के 2 बीघा मांग ले, लग गया। जो अपने बाप पे 2 बीघा मांग ले, बाय औकात तो जो मांग ले 2 बीघा। तो जा मांग ला। काहे? तो जा मांग ला, हम तो अपने भतारे के कमाई में है रे। हमहू अपने जमाए के कमाई में है। के? रह ठिकाना ना, बात बतियावत है। सुना पहले, इनसे ही पूछा कि हम सबके चाय पानी न देबू? ई ना काहे न देबा? का गेला तू आवत कब चाय देबू? ओनहु दू जनी है, ओनहु सबसे मांगे के चाही। अरे हम दू जने से हम दुनिया ठेका लेके हम तोर ले ले है, ई बताओ। हम तोहसे मांगत है। हमारे हथवा का नगद लगल, उनके सबके हथवा का ना नगद लगल का? देखला देव 10 खुड्डी चला ला छिनारी पतो नहीं पूरी। अच्छा, ई घर में तो कहीं बनवत है ना। पेवर का, पेवर का बुढ़ावन का जबान सुधार ले है ना, हमें ना ही की देब। आओ अच्छा हिक, आओ हिक तोके बताई, आओ। अरे इतना हिम्मत है, हिक देबू? इनकर जाके देखा, इनकर जाके देखा, ना हिक देत कहन का। अरे हमार सबका बुढ़ाई का आई गल, तोहार सबका राज आई गल। हैं? चलो, तू जौन राज में हऊ ना, एक दिन बिटिया ऐसन पछताबू कि हम का कहा जा, जा, पछता, हाँ, लगे नहीं। हम नकुरा धरती में नकुरा दरबू, घबराऊ जिन। चला, चला। न नकुरा दरलिन तो कहला का। गइया पोकरा थई नाई कि कोवर पानी ना दे, पैसा खाली धई देले हैं शो पीस में, देखौटी के। कहो हे। का हो? ई बतावा, ई त तनी जा काट लियावा, मारा, तनी मशीन चलावा, तब समझ में आवे। बाल के हम धइले बाई। तो भोकरा थई नो डालत जात है, और का करत है? खाई जाती का हो? अच्छा, भोकरा तो डाला जात हो। हाँ। और जौन मनई भोकरा थन, ओके बदे ना कइल होता तो ठीका ले ले का आदमी का मेहरारू के? तब ठीका एकर का लेत हो, जा सूता। तू ठीका का करे लेत हो? कोर पानी ना हो जाता, ले जा अपन डाला, ना जा डाला। हाँ? बुढ़वा हमार एक सबेरा से भुखाल ह, न चाह, न पानी, न कुछ, न कुछ। आ तू अपने ऐठन, ओन अपने ऐठन। तब बतावा। ठीका ले ले कि तोहार ठीका ले ले? तोहार बुढ़वा नटाइले खा के दिन भर डेकरा तो ओकरे गाड़ी ले पेट है, तो के खियाई केतना? खियाऊ तू का ना बना के? अच्छा, हमारे बुढ़वा के पेट बड़ा हो गया? और का? अच्छा, रोटी खाता के बना के देत? और तोहरे पेट ना है? नहीं, हमरे पेट ना तू हवा पियल ऊपर हुआ पछुआ का? बुढ़वा के खियावा बनावा, बड़का बुढ़वा वाली है ना, ले जा। तोर बुढ़वा तू ना तोई के खियाई ना बुढ़वा के खियाई। क्यों का ठीका ना ले ले? तोरे आँखी पैड़ा देखले का हमरे पोवे नहीं आई, साना नहीं आई? हम पूछे तब का करेंगे? तब यहाँ तू आपन आपन देखा ना। देखी। आपन आपन देखा। हमने का अब जमाई से अपने गोहूँ मंगाइला, चाउर मंगाइला, मड़ई छवाइला, निकला हमरे घर में से हटा। का है तो तू लेके ले तो बब्बा के बनावल तो बुढ़वा बब्बा आई हन, बब्बा चौदह, बब्बा के लेकर रात के चली आई। बब्बा हम्मे बदे दे, तोहर बदे ना दे। तो जब बनाए तो ना तोरे में रहब। का कैले हऊ हो? जब इन बब्बा पे चढ़ जात हई। नहीं तो तू आई कवन जी बनौले हऊ तू? मालूम हो का बब्बा के बनावल? हाँ, ये ना बब्बा जाति बताए हुई है। इतनी बड़ी गठरी देले बाई। बनौले ना, बस पूछत है ये तो नहीं। जिंदगी भर पानी पी पी तोहां सबके घर बनाए, दुआर बनवाए, खेत हवेली बना देले हैं। गाड़ी हरदी लगवाए, अरे इतनी रकम पाती चढ़ाए, इतना। तोरे घर गाड़ी हरदी लग के। तो चली जा तू, अरे लक्ष्मी चली जा तू यहाँ से। चली जा तू। ये देखा। इन्होंने का गाड़ी ले पेटा है दोनों के। ऐसा ना ना, तू जाए दे, इन्हन से ज्यादा बोला जिन। जल्लू। कौनो जरूरत ना तो लोग का भूखाल ना ही दोनों जने के गावा, दोनों जने कपारे में मेघक ते टटर करा। तो लोग का शकल देखना पसंद ना करीला दोनों जने। तो हाँ, हम ना उबिया गले कि तू यहाँ से चली जा तू। हम तो सोची रहे ना मुँह देखी ना देखाई है सस के। तो चली जा तू। तब कहाँ मुँह, चल जा तू, ना देख तू मुँहवा। कोवर बाल के यहाँ रखल हो। ते शो पीस में रखल है। का के ओकर बाप कहीं रहला का कि ये लिया के छोड़ देले धई के? देखला, बाप पर चढ़ाते ना बा, चला जाए, ये देखा, इनके सबके जो, इन अपने मतारी बाप का पहचान देखावत है इनकी, कि हमार मतारी बाप ये इतना संस्कार माई बाप ये सिखा रहे ना कि पतोहू के दुर्गत करे। कौन दुर्गत करत नहीं है? ना दुर्गत कवन कमी रखले है? कवन तोर खर्चा ना दे है? का दे रहे हो? बिना दे रही सब चमकत हऊ हाथी की नाईं। का एक बीता आटा ला कबो तोर कमाई में आग लगे, धुआं फूट जाए, कबो आटा ला एक बीता दे ले हो? देश दुनिया का सरबस खाए के निर्बंस खाई देले। ए बूढ़ा, चार आदमी अब बोलाए देई ना। तोहरा मुँह में थूक देइहैं चार आदमी। अरे चला, थूक देइहैं। थूकी, और का? चार आदमी बोलाओ जेबे के मुँह चार आदमी के दुआरे जाए लायक? जेबे चार आदमी बोलाओ। अरे नाना तो खाली मुँहवा देखी। मत लगा हमरे मुँह ना, झड़ुआई देब, झाड़ू रख ले अइला दुनो जन, बुढ़ाइयो बिगाड़ देब। चला। अरे तू बिगाड़ देबू बहिनी, तू बिगाड़ देबू। बहुत बर्दाश्त कर ली दुनो जने, कम ना बर्दाश्त करब। अरे राम रे। उ अइसन भाषा बोलल है, ई अइसन बोलत हो। तार लोग का करतब, जौन करतब कहवा दे, जौन बोले रहबा उहे कटबा। चला ठीक है, तू जानू तोहर काम जानू। चला हम मत धिरवा जा, जौन करे के कर ले। वो का के एक दिन पछताबू न, धरती में नेकुरा रगड़ू तो कहू। धरती में नेकुरा लगम ना तो तोहर ना बोलाई बाबा, हम उठा ले, हम अच्छा, बताऊ, बताऊ। जंखा नखा जेकरे बाप न काका, हमके मत तू धमकी दे, हमार भतार कमात हउए, हमरे चक्कर में मत पड़े, जैसन करबू वैसन पैबू। माई नहीं त आइलन भतार लेके बड़की उड़त है, बुढ़ाई में तोर इतना ऐठन, जवानी में कितना ऐठन देखौले होबू। बतावा, बुढ़िया बुढ़वा जैसे जनाता जीव के जख भाल बान, इतना जीव बिवा ले हन कहा के ना। और का गेला इहो होता कि घर छोड़ के कतौ चल जाई का, हमार मन इहा कहत ह। हाँ, ओन दजरू नाती हन, वहाँ से पैसा कौड़ी भेजल करिहन, भेजल करिहन, माई के, बाबू के, अथा नावल जइहन, नावल जइहन, या कौनो नेकी जा सोचा ना। और का सूट का पहिने है कि इनके सबके रेंगत है, रेंगत, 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 का से का इनकर सबके हो जात है, इनका सबके हाथ उभर जात है, इनका सबके कहाँ, का से का उभर जात है, भगवान है इनका सबके पार लगावे। हाँ, बहुत गुस्सा लगल इनके सबके देखले। करे छोटकी। का हा? ई बता, उ बुढ़िया बुढ़वा का उधाल है रे? उहे जौन सूटवा पहिनी है। तो ओकर अखिया फूटे, उजर हो जाता का देख के फुकौना के? ओकर अखिया देख के। सूटवा, आ के इतने के पेट की मड़ा रे, कितना उन्ने के चाहाला, के उन्ने के बना के खियाई? कवन चीज बनौले, कौन हाथी घोड़ा बनौले हन हमने के लिए? हमरे लिए कुछ ना कइले, हम तो ना अब बनाई कह देबू तो गाड़ी मरचा लग जाई। गाड़ी मरचा लगी। आ इली कहत ना रे, हम घर बनौली, दुआर बनौली, शादी कैली, बियाह कैली, गाड़ी हरदी लगौली। हम पूछत ही, सबको माई बाप के फर्ज है गाड़ी हरदी लगावे के। कवन तू मड़ई से हवेली बना देले है? भगवान बरसतन थरिया लेके रोपा के होत हुए। हाँ, उहे बात ना। एक पतरा के अलावा औरो गाटर पटिया चढ़वा देलो तब जानत होइत। जिनका मेहरारू के लेके सोहरौला, मेहरारू के टिकुली देखला, जेतना कमैला मेहरारू के दोना चटवौला, मेहरारू के ललकी पियरकी लिया के टिकुली खरीद के देला, बस इहा कइले हया। तब बना कपारे पे चढ़ के टांडो मचावत ह। ओइसे देवरान जेठान ना रह देले, सब पतो ना रह देत ह। रात दिन उ बुढ़िया का सुनत ह बुढ़वा फुकौना। अब का करबू? किस्मत जर गेल। माई बाप अखिया फूटल लिया के घर फंसा दे। जौने घरे मेहरारू अगर मलकिन निकल गईनी, वो घरे मालूम है कभो पतो ना टिक सकनी। और जौने घर के मेहरारू मलकिन निकल गईनी ना, कभो आदमी का इज्जत ना करनी। इतना सोच ले है। बात तो सही कहत हो दीदी। और का? जौने घर के आदमी कपारे पे इतना ना मेहरारू के चढ़ावे चाहिए कि देखा, एक दिन बड़े ताव से चाय मांगे। अच्छा बता, उतना सबेरा हम कैसे चाय बना के दे दी उन्हें? हाँ, बतावा, कोर बाल के बुढ़ऊ धेले, बुढ़िया देर सड़ैया के धेले, मना पता रहला, गैया भोकर दे, हम कली डाल दे। कहता, "नहीं, तोर जांगर ना हो, आन के जांगरे के उठा के डाल लेत हई।" और डलनो भी कोर बेकार बाटे। ये से बढ़िया आग लगे, चाहे बज्जर पैठा जा, कुछ न करब। अब चाहे इन्होंने मुका गैया छोड़ के भाग कौनो नेकी जस होत ना है। हम तो भैया आज से जौन हम चाह पानी तनी रवा दे देत रहे ना, अब न देब। जा अपने बेटवा से कह, चल इनके बेटवा से फोन करके कहत हिला ना कि तू ना कमाला, तार माई ऐसे ऐसे कहत रहनी है। तार बाप जौन हुआ तन बहेला मतिन खाली मेहरी के पीछे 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 लेके बुढ़ाई में टहरत ह, तो जवानी में कितना लेके टहरल होई फुकौना। तब आज कुछ ना कर पौलेस ना, कमैलेस लेकिन का बनौलेस, कौन हाथी घोड़ा बनले ह, हमरे तो कुछ ना कैले ह। अरे उ का बनाई, उ तो दोना चटनी रहल, दोना चटनी के देसे के रहल, उ का बनाई बुढ़िया? आ जौन हमार रकम रहल, हमार उतार के तोहके चढ़ौले। कावन जी का शरीरियो पर तो उतार लेले हईन। एक बित्ता कबो ढंग का सड़ियो तो ना खरीद के देनी। भतार कमा कमा देत है, आ कुल कतो बुढ़वा के दवाई जात, कतो बुढ़िया के दवाई जात, कतो ओकर दूध खतम बा, कतो बुढ़वा के चश्मा बनवावे के बा। ये जिंदगी में कुल कैले ना करिहैं ये। अब का करिहन? हमरे देखा बस का ना, हम तो भैया खाना पीना न बनाई, पहिले कह देते, आज से हमहू चलते अपन बिटिया बेटवा लेके, देखत नहीं हमहू बनाई खियाई। और तोहू के जौन अच्छा लगे तो करा। हमरे बस का ना जब तू ओथा कर लेबू तो हम कैसे ओतने नहने बनाई खियाई? तो भाई हमहू अपन ओथा कर लेबा, हमहू अपन चूल्हा चौका अलगे कर लेबा। जब तू भागत बा, भाई हमहू ना भागब, हमहू भागब भाई। हमार आदमी कमात बा, हमार आदमी धमात बा, हम अपने आदमी से कह के कुल मंगा लेब, बात खतम, जा। बतावा, इनका सबका मन बढ़ी देखा, इन सब अपने मान हइन। बेटवा के फोन करे कहो, तार सबका मेहर ऐसे कहत बा, त कहत हइन, "मुँहे लगबू त सुनबू न।" अब उ जमाना भुलाए जा, अब नए जमाने में आवा, का करे मेहरिन के बोललू? बतावा भइया, मेहरिन के इनके न बोल जाए, ये सब अपने मन करइहें। ठीक है, हमके कौनो बात ना हो, अब हम ना बोलब। अब आवत हन बुढ़ऊ, समझाए देला कि बुढ़ऊ हो, बोला बाला जिन, ये सब जैसे हैं, जवन एसौ का हौ, गोहूँ चाउर खाइ ले। खेत हौ, दे देब ओरा अधिया, बोअल बोआवल दे देब अधिया, अधिया वाले दइहें, ओरा बेच बिकिन के खतम कइ देब, ओकरे बाद तब बताउब हम। हाँ? ओए, ए बूढ़ा। का हो? बैठल रहा, बैठल रहा, मेरे अरे बैठ का बैठबा? अरे बैठल रहा तू। अरे अब तू भुईं बैठबा? अरे त का भयल? ई तो अब बैठ जाती। ई कहत रहे लड़कवन के फोन कइले रहलू, का कहलन है? अरे नाने तो रुआब देत हन। रुआब देत हन? हाँ। बतावा ले। कहत हन क्या, हमरे मेहरिन के मुँहे लगबू त सुनबे करबू ना। हम जौन हो ले जाए के कैसे कैसे उन्हने के नौकरी चाकरी लगवाए, पैसा कौड़ी जौन लगल उ नेकी में मूतब होइ गयल। अब उ जमाना छोड़ दे, कालेन का कैलू, केतना लगौलू? अरे का लगा दू एक आध करोड़ का? अरे 25-50 लगाई दू त कवन बड़ा इलाका जीत लूहू? चला अब हम त यह सोचत हई न कि दे दे खा खेत कियारी जौन हो अधिया टुकुरी पे, और का करे झूठे परेशान होबू। और बलकुन है का न वह सरोजवा के बुलौतू। इन्हन है का खाना पीना न देइहैं। तो ओकर देखलू हो, ओकर देखलू हो, कुल देखलू हो न? हाँ। वही सरोजवा के बुलावा और आपन उहे अपन एक्खे ले ले एक कोठरी, एक्खे घर। जा ले आई। वही में बनाई, खियाई, हैं? और वहू के लड़का बच्चा यहीं पढ़ावा लिखावा, यहीं कुल जौन होई तौन देख जाई। चला, उहो सही, उहो सही। सही रही कि नहीं रही? तब देखा ना, जब बिटिवा आई जाई ना, तब पतोहियन बुजरी अदरे लगिहैं कि ऐसा ना हो बिटिवा के दे देइहैं। तब देखा बिना तोरे चाहे जौन अदरे लगे, चाहे जौन करे, लेकिन अब ना करब त का करब, बतावा? एकरे आगे कौनो उपाय हो? बिना पानी दाना के तोरे लगवा लेके पहुँचल रही है, तनी खाली उनके बिटिवा के आवे दे दे, देखा। चला का पहले एक एक करा। हाँ। हाँ? उहे त रस्तवे खोली। तब देखा न सब कैसन छपटी है तावला। चला, चला पहले फोन लगाई। चला, चला, आओ। नहीं जा तू लगा, चला। आवा, आवा, तोहूँ चला। का करी, हमरो पियास लाग है, जाने। चला। बतावा ला। एक जन बिटिया के यहाँ कहत रहन ह, फोन बतियाऊ, पता न बतियौलन कि नहीं। अरे, बात होइ गइल हो। बात भइल बुढ़ऊ? हाँ, बात भइल है। का कहत है? बिटिया आवत हो। आवत है? चला, अब मजा आई। हाँ, बिटिया आवत है। ये देखा, कहत रहला ना कि हाउ जौन बगलिया खो। हाँ, हाँ। कहत हन, "कहो यार, ई बतावा, तू सबे एतना जवन हो बियाह कइला लड़कन के सुख शांति, तू सोचला कि अब हमार दिन पाँच होइ जाई।" हाँ। लड़का सियान होइ गइलन, कमाए लायक होइ गइलन, हाँ, अब दिन पाँच होए के, के कहा, अब दिन और लौट के हमार सबके दुख आइ गइल। तब के कहा, हाँ? दुख कटे के और घेरले आवे। घेर लेले, हाँ? हम कहे, "हे भैया हो, का करी, गरीबी झेल के कौनो तरह से लड़कन के पढ़ाए लिखाए, आज नौकरी चाकरी करे लगलन। हम सोचे कि चला हो, आज गरीबता हो, कल हमार लड़का लड़की हमें सहारा देइहैं।" तब? हाँ? और जौन सुख आवे के बजाय दुख आइ गइल। हाँ? अरे, ऐसन होइ गइल जैसे ही होता कि अगर सोचा तो हार्ट उभर जाई। हार्ट तो उभरी जाबे करी। लेकिन का करी, हिम बुझाई के दिन बाद चला। है का बुढ़ा, जाए दे, बिटिया आवत है, बिटिया अपन बनाई खियाई, हमार सबका होत का हुआ, आओ तू गइल। चला, आई गइल हो, टेंशन नहीं बा अब। खुश रहा बहिनी। खुश रहा, खुश रहा। बैठ बहिनी। और बाबू? और ठीक है बिटिया। का हो? का होई, का ई है? धाने के निर्वाही चलत बा, ऊखे के गोड़ाई चलत हियो। हाँ, ऊख सूख बा, ई है। ये जोन्हरी मोन्हरी उतली उतला घास पेड़ बा। और बताओ, तोरे घरे सब ठीक ठाक हौ ना? सब ठीक है। लड़कवन के काक मिलन के लिए ले आइल होती? लड़कवन का ना आज छुट्टी हो जाए तो काल अपने पहुँचा दिए लोग। अच्छा, कहलन है मेहमान? हाँ। अच्छा, अच्छा। हे देखा बिटिया हो, का बाबू? तोहाँ बोलाए है ना? हाँ। 2-4 महीना, 6 महीना तू यहीं रहा, यही लड़कन का अपन नाव लिखा ले, यहीं से पढ़ा लिखा, और मेहमान है खाने जब अइहैं तो हम उनसे बतिया लेब कि 2-4 महीना का बाबू कहता, हम साल 2 साल रहा। अरे बहिनी, रहा जौन हमरे कन्ना खुद्दी रही बिटिया ने, कुल तोहें देब लेब, लड़कन के तोहरे पढ़ाई लिखाई कुल करब। और हम सबके ज्यादा नहीं, समय से दू ठो रोटी बनाई के, चाय हो, पानी हो, इहे कुल देहे। चला, और बाकी खेत हेत खा, कुल अधिया पे दे देत हई। तब का करबा, जब ई लोग करबा धरबा ना करिए तो अरे, अरे, जवाब का सवाल तुरंत मुँहे से निकलत देरी। ढकेल देली ने। हाँ? चाहे तो उनकर सब चला तो काट दे जबान हमार। अरे, जो सारी आई लहू तो और किसका माई? अरे, देखलू ना, ओके पूछले मान ना हो केतना। पहली बात तो ओकरे शरीर में तनी से डर और लाज नाई बा। तो सारी है ना माई। का करे है देखा, चला अब के के बोलाई कि तोहे पानी पियावे? नहीं, जात बाबू, पानी जरूरत ना। नहीं। चला बहिनी, सब जना पियल जाए। चला वही पानी सानी पियत जा। कैसे कहबू, के देई? हाँ, यहाँ कैसे मंगू? चला ए बूढ़ा, तोहू चला पानी सानी पी ले। चला। आओ। चला। चला पानी सानी पी ले, तो ओकरे बाद होई जवन हो डरिया में। गैस खतम हो गल बा, डाढ़ा फूटल बा सुलगवना। एक का बताई, न चाह बनावे बदे बा, न कुछ बाटे। वैसे गैस रहला। आ जब लड़की लड़का हमार भुखायल बान, चाह पिए बदे कुल थुआ कइले बान, तब गैस खतम हो गल, आके लकड़ी तोड़े के भल बाटे। अरे, कुछ देखू, हाँ? का हम देखे बहिनी? अरे बहिनी, सरोजवा आइल है। का? सरोजवा आइल है। का करे ऊ आइल हरजइवा? अरे बहिनी, का गेल, आइल है माई बाबू खियावा बनावे। माई बाबू खिया, सब मर गइल का माई बाबू के खिया? माई बाबू खियावा बनावे आइल है, कहत रहने है। माई के जंगरवा जर गल है। माई बाबू माई तो साड़ी ने सोइसा है। हाँ, माई बाबू के आइल खियावा बनावे, हक हिस्सा लेई ने। हक हिस्सा ले? हाँ। हक हिस्सा लेवे बदे आइला? हाँ। सही बता, मजाक का करते? हाँ दीदी, सच्चा। नाई, क्योंकि हक हिस्सा देइहैं। देखा, हम तो कहब ना कि बूढ़ा बुढ़ऊ के खियावा बनावा, समझलू? तो ऐसे नहीं बता, तू छोड़े, तू काहे ना खियौली बनौली? ई ना चला, अब गलती भाई काहे देहले चल, एक महीना तू खिया बना, एक महीना हम खियाई बनाई। बिल्कुल खियावत जा। पहले चल स्टार्ट कर। हम तो कहा कि पहले हम, मतलब, हम तो कहा कि का करे, अलग अलग बनेबू, एक कम बनावा खा। हमार तो गैस खतम हो गला। चला, हमार गैस आ ना, चला। तो ऐसा ना, हम बड़ी है ना, तो छोट है ना, तो चल के तो बना के खियाओ, हम बहरे का करी तो घरे में का कर। बिल्कुल करब। हाँ, बिल्कुल, जब कुल गंवा लेबी तब करबी। नहीं, नहीं, बिल्कुल कर ना, जानत हो सरोजवा आइल है, ओके लिख देंगे। अरे, उ लिख दे, बुढ़िया हरामी जिद्दी है, कहता तो हम लोग कि हम नेकुरा चना चबवा दे, धूर चटवा दे। हो सकला बुढ़िया बुढ़वा के मत घूमत देरी ना लगी। हम तो यही कहत हई कि बुढ़िया बुढ़वा के जाके तू मना ले। चला ठीक है, हम चलब। तू कह दे, "हम बनाओ खियाओ के, को ना बनाओ खियाओ के, हम बनाई खियाई।" चला ठीक है, बिटिया कदी रखबू? चला, हम चलते हैं, हम कहब, काहे ना कहब। चल तू, हम लकड़ी तोड़ के लेके आवत हई। चला। चल। उधर में लेनऊ का आँख ना खुलल है, अब एनऊ के आँख खुल गल है कि बुढ़िया बुढ़वा के अब खियइहें। जब सही बात है, अपन बिटिया बोलौले बुढ़वा लीप देई, अब कुल चली हमहू बुढ़वा बुढ़िया से माफी मांग ली, आ नहीं का पता चली कि कुल लीप देत न घर को न घाट को हो। को बुढ़वा? का कहत हो? तू ही कहा। हम कहत रहे हैं, हाँ। सरोजा आइल बाटे। बनवत हो खाना पीना? देखे ह, बनवत हउए। तो हम आए हैं घास काट के, ओके बहने जा तो दुई बोझ घास हउए उठाए आउ तो। तो कहलिन, "माई रुक जो, बनाई ले, तो सबके दुनो बाबू के माई के दे ले, तब जाते हम घसिया ले आइला।" और चला, घसिया उसिया तो दुनो देवरनिया जेठनिया दुअरिया पर से निकल निकल, हाँ। का जनी का बतियावत रहलिन मार। बतियावत रहलिन। लिहाड़ी ले ले रहलिन हैं। हाँ? खाना उना बन गल, चलू खाबू उबू? हाँ बहनी, चलत है। तब चलो खाओ। चला बिटिया, बन गया। वरिया से तोरे लगवा से आए हैं। अच्छा। तो देवरान जेठान खूब लिहाड़ी ले ले हंसत रही ना। हाँ, पता नहीं का रहल होइया कुछ बतिया। अरे, उन्होंने का आदत पड़ गई उन्होंने का लेके, जब उन्होंने अगर लायक रहल होतिन, तो आज दिन हम सबके कौनो दुखे रहल। तब उ का करबे? जाए दा। देखत हो, हाँ? कौनो जरूरी ना हो, जाए दा। उन्होंने फेरे तो झूठा ही टेंशन में फरल आला ना। अरे, हम सब कौनो टेंशन में ना है, ये नहीं है झूठा उन्होंने के देख ताक के अथुआ कैले बाइन, हाँ? चला, जाए दा, चला। चला, बहनी, दू कवर दा। जा, का ना, खाना पीना तू लेके आवा। बन्ना मच्छर खाए। हाँ, रहा दवा बनाए है, चला जा खा ले जा। का बनाए हऊ? खड़ा है, चला खा, अरे खाना बनाए, चला जा खा ले जा। नहीं, रहे दे तोहार खाना। खिया लागल माई बाबू। कैसे तू पूरब से पच्छू होई गइलू? अरे हाँ? का भल बाबू, अब बिट्टी आइल है नैहरे से, कैसे ना डरत हईन, कहत रहे ना। इतना दिन तो बड़ा बिटियवा आ जाई तो अथुआ का खाबा, ढकेलत रहलू, मारत रहलू है। ई ना दीदी, गोरू भैंस देखत बाइन, चला हमने हम बनाए बनाए है, अब दीदी बाहरे काम करिहन, हम घरे जात बानी, ई बूढ़ पुरनिया के ले जाए के अब तोरे अरे, झूठा परेशान हो। हाँ, झूठा ही हगिया मुतिया है, करिया, के साफ करी? पागल भाई हो का? देखा, बिटिया के हम सबे अपन जौन करब धरब वही के देन आइब। नहीं बाबू, अरे का तोरे लड़का ना नहीं निमासा लेइहे का? चट्ठे भाग तो जेकरे रहले पर ना सेवा करे, आज के सरकार लगाए देले हो ना कि बूढ़ा पुरनियन के जे सेवा करी उहे ले। अरे अम्मा, हम तो करब दुख सेवा तो तैयार हई। हाँ, कुल करम कई नहीं लू, बिटिया आई गई तो बिटिया हमार चल जाए, ओकरे बाद फिर उहे हाल। शुरू हो अरे जाई। नहीं बाबू, हम नौटंकी ना शुरू। इतना दुश्मना तुम्हारी मुआई ना आवे हमारे। चलो, चलो, चला है, तोहरा सबके तो हमें ना विश्वास लगत बा। दीदी, कम हो गया? हाँ, हो गल, कोर पानी हो गल। अम्मा, बाबू कहत चला खा ले तो ना खात रहे। बलटहरवा के दुधवा रोक देली। हम करी रहा त बूढ़ा बूढ़ पुरनिया ने समझ। अरे बहिनी रे, अरे 4 रुपया कमाइले हो तू, 50 रुपया बहिनी। ए अम्मा, केथा बदे गुस्सात हऊ, ई बताओ पहिले, ई बूढ़ा बूढ़ा हुआ, अगर हमने न करब तो बिटिया का दिन करी? इहे बतिया दुलहिन पहिले सोच ले तू, त आधी दिन कहीं का आवत। ए अम्मा, देखा, लड़कन ओ दिन के ढकेल दिन, हमार दांत टूट गया बुढ़उआ। चला, हम तोहार दांत दूसर लगवाए दे। हाँ, नहीं, ढकेले रहली ना। अरे, तार बेटा, जा रे, ए मौसा। ए बूढ़ा, हे देखा, जाए दे, बिटिया पतोह हईन। जब आज ये देखा, सुबह का भूला शाम के वापस आ जाए, के भूला ना का। अब हमार दतवा टूट गया, का जानी का? हम आवत ही माई। तो सोने के दांत लगवइहे तार बेटवा काल ना। बिट्टी, वही दूध रखा था, पियत रहा तू। अरे राम रे, बस करा ना तो बिट्टी के निकाल लेबू। लेकिन एक चीज दोनों जने के बताए दे, आजू के बाद ऐसा हमरे सबके संगे करबो, तो हम कुल लिख दे बिटिया के। अरे नाही बाबा, घर से दोनों जनी घर से बेदखल। हाँ। अरे अम्मा, ऐसे काहे करबू? हमने कहाँ जाब? तब वह सोच के अब हमारे के इज्जत करू। हाँ। अब देखा, ई छोटकी बनाई, खियाई, माजी धोई, सेवा सत्कार करी, हम बहरे करब। तो हाँ, वही के बात सही कहली। सही बात है भाई। आ तू सब चुप मार के अपन हमार दुआरा गोरा, केहू के दुआरे चापी मत। चला बुढ़ाऊ, खटिया पर हम तू बैठ के तू चढ़ावा चिलम और हुक्का मारी गुड़ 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 गुड़। चला। चला, हम तो, अब हम बुढ़ा बुढ़ा हारमोन मनाए सकीला। कलिया के चढ़ा के दे दे बुढ़ाऊ। हाँ। चलते हम हुक्का लेके आवत है। हाँ, जा, चला बुढ़ाऊ, तू जगावा, हम पियब। चला, हे देखा बूढ़ा, जाए दे। ई त अच्छा भल कि बिटिया आइल, उनका सबका आँख खुल गइल, और नहीं तो ऐसे हमने के परेशान करती। सही और हकीकत में हम दे दे बिटिया के। तू दे देता बुढ़ऊ, लेकिन हमारा अंदरवा से आत्मवा ना कहत रहा। अरे बिटिया के दे के का करब, दामाद का हमें कान्हे ले जाई, जब ले जाई, कहा बुरा हो और चाहे भला हो। बात तो सही कहत हो। तब कुल अपने हैं। चाहे मार के दे, चाहे गरिया के दे, अपने काम में तब बिटिया हैं। अरे दामाद जिन छुआ, जिन छुआ, मर गया, जिन छुआ, तो ना छुआ के। बात तो सही कहत हो। तब ए जे चला, अच्छा, कौनो बात नहीं, चला, हो गल काम। चला। आपन काम बनता, दुनिया जाए भड़ा।